अरे दादा रे दादा। ये बड़किया। ये गहकिन का यार डाहे न रहो, ई पूरा गंधुआ देते एकरे कारण। देखा तो पूरा पूरा ढाबली गंधा अरे यार, कब्बे से नहीं, एको ग्राहक आवत है, लौट लौट जात है, खाली एकरे पार्टी के वजह से। ले भैया, तहार बहुत बढ़िया से होइगा दाढ़ी वाढ़ी। अच्छा। देख लो। तेरा और साफ कर दे। ले एकदम कपड़वा तो मार, कपड़ा में टिश्यू पेपर मार दी ना, टिश्यू पेपर लगाई दी। लो भैया, तहार होइगा। चलो भैया, होइगा भैया। हाँ, होइगा। हे नाउ ठाकुर, दाढ़ी बनाई दे तो भैया। हाँ? दाढ़ी बनवावे रहा। आओ बैठो, खाली तो है। बन जाई? बन गया। बैठो। देखो भैया, हमारे हाँ, चलो, देखो, इधर ये धई दिया था। बरऊ काटे के? बारऊ काटे के? बार नाई काटे, दढ़िया बनावे के। अच्छा, दढ़िया। हाँ। भैया, अरे बहुत तेज चकर मकर ना करो यार, रुको, बांधे तो कपड़ा। अरे बहुत भूसा घर रखा है, बहुत खजुआत है भैया। कई दिन होइगा नाई बनवाए रहा। अरे भैया, ये बहुत जल्दी हुई आवत है। परेशान न हो, दाढ़ी जामत बहुत तेज है भैया, का करी? बात तो सही है। अरे बाप रे बाप, ये तो कटैया आई थी तेरे अरे चुप रहा यार, लगावे के पहले एकदम डाहे हो। एक नंबर दाढ़ी बनी। कई दिन होइगा नाई बनवाए रहा हो। हाँ यार, मने काहे बहुत खोंखी आवत है भैया। अब्बे छुरा उरा अब्बे लाग जाई, बस अब्बे बहुत बड़ा खोखी बना हो। खोखी आवत है भैया, का करी? साला तो बीमारी फैलाई दिया। तंग कई के बहाई दियो। नहीं बैठ सकत हो, सावधानी से रुक जा भैया। अरे दादा रे दादा, बहुत तेज काटा था। अब्बे ना पकड़ के मौलवा अब्बे घुमा अरे दादा, तो माँ, दादी ने माँ। ए भैया। तब अतना खोखी काहे आवत है यार? तू दाढ़ी बनवा है कि यहाँ टीबी फैलाई देबो यार? पता नहीं कहाँ से खोखिया आ जाते भैया, का करी? रोकी था। सावधानी से बैठो, किस उठो। ए भैया, उठा। अरे रहाई दे भैया। टीबी फैलाई दे। अरे भैया, खोखिया आ जाते मालिक, तब का करिए? अभी ले ले, ले चला जाए। दाढ़ी बनवाया है कि यहाँ टीबी फैलाया है? अब किस देखो, बताए दीत है ना, अब किस बताए दीत है, अब किस खोखे में चुपचाप बैठ रहे, अब किस छुरा लाग जाई ना, तुरंते रेट जाई, खून निकल जाई तुरंत। अब रेत देब गटई वटई, अब कट जाई ना, तो अब हमें ना कहो तू। अरे नाऊ ना गुस्सा भैया, खोखी आवत है, तब का करी? अब एक हाथ बन गई, एक हाथ में तू यार एकदम छींक पाद के एकदम खोक खाक के मारे डारत हो यार तू। पता नहीं कहाँ से आई यार है सुबेरे सुबेरे। अब बोल। एक हाथ बचा है, ठीक है। मने का समझा था यार तू अपने आप का? काहे डाहे हो भैया ना, मने बंद करवाई दो दुकान उकान का? भैया का करी, खोखिया या तो रोकी थे अंदर, ओए नाई मानत है खोखिया। तुम जो जान के खोखी थे मर अरे रुक जाओ, 10 मिनट नाई रुक सकत हो? बन जाए तो छोट मुनी लड़का बना है यार तू। अरे यार, तो खोखिया के रोक ली मर्दे को अपने बस में है। तो उठाओ, जाओ, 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 हम ना अरे भैया, ना खोखम, ना हम ना बना पाए। अरे बनाए दो भैया, ना खोखम, ना खोखम। अरे ठाकुर भैया ना गुस्सा हो। अब किस हम बनावे तो जाए थे। हाँ, बनाओ। लेकिन अब किस खोख्यो खाख्यो तो हम छुरा मार दे तुरंत। हाँ, चुपचाप बैठो। ये दादा गटैया बैठ दी। अरे दादा रे दादा। बड़के आए हो, धीरे। अरे पैसा देबे, फलाने मारत है। एकदम टीबी फैलाए दे हैं एकदम। कल्लू सल्लू नाऊ के आने खास बैठा रहा, फिर चुपचाप बैठा रहा ना, अब किस कलुआ के रे। अब कोंच देबे है। अरे खोखी आई है मर्दे। कहाँ गा अस्तुरा, कहाँ गा यार? अस्तुरा। अरे कहूँ रेते देता को गिराई दी, सिपा परा। कह दियो। सावधानी से बैठो। ए भैया, अरे मार डरिए। अब्बे दोस्त सही बताई थे, अब्बे छुरा मार देब गटई में, अब्बे मारब अब्बे। अरे भैया, खोखिया रोकत रोकत थका ले, ले यार, तू पता नहीं कहाँ से आई गवा है यार, कस्टमर दिमाग खराब करके धरे है वो। हाँ, एकदम तू टेंशन अरे सड़क के गिर जाई रे, काहे ते पर आइए ढकेला था हम। तंग करे भाई यार, एक दाढ़ी में है यार, ये खोक के पादत है यार, अरे यार, तो है यार। ग्राहक भगवान होता है यार, भगवान होता है, भगवान बनाओ, ए भैया, ए, नाऊ। बनाओ। तो ढाबले अबले ढेर आई कि नहीं आई है? हमें मारे डाल दो गटे तो एक चीज। यार भैया, सेठ ही जब से दाढ़ी में फेना लगाए हैं, तब से ही पाद पाद और खोक खोक परेशान कर अच्छा, ये बता भैया, कोई खोखिया पाद रोक ली? तू यार जब सीखत, कौन मेर तू सीख पाइबो? ऐसे एक एक ठोरी रोज दिन भर आवत है यार। लेकिन वो बात है कि अब जैसे बनावे लागित है, हाँ। जे छुरा लगाओ, अरे। बच्चे से निकल उल्टी गिनती शुरू। अरे यार, तू कहाँ खाए हो जे चरर चरर और परर पर मारे? अरे वो खाए है, मुर्दे बरिया खाए ने, पूड़ी खाए ने भैया। अरे ये चोदू चकर मकर ना करो, बन गया है। अरे यार, ग्राहक से ना बहुत ठीक से पेश आओ यार। से ना। ए, कल एक फटाफट बनाओ, ये घाटी का यार डाहे न रहो, ई पूरा गंधुआ देते, एकरे कारण देखा तो पूरा पूरा ढाबली गंधा। अरे यार, कब्बे से नहीं, एको ग्राहक आवत है, लौट लौट जात है, खाली एकरे पाचे को जैसे। और तू फटाफट एक बनाओ, ई टीबी फैला दिया। जाओ, जाओ। बनाए भगाओ, लेके आओ। हाँ, जाओ। सही से, अब्बे, अब्बे। अरे, मार डरी बे यार, ये कलुआ नाव, नहीं बैठ पावत, कलुआ नाव मारे डाल। वहाँ दाढ़ी ना बन पाई, उठो। अरे बनी का है, उठो, बनी का है। अपना ना बन पाई दाढ़ी तो अरे बनी का है भैया, रुक जा, रुक जा, रुक जा। अब किस बताया जीत है अरे कल्लू भैया, तेरी रही का है? तो अब किस सावधानी से बैठा रहो। हाँ, ठीक। ठीक है, बस थोड़ा रह गवा है। मने ई तो पाद, पाद अरे बता रे, उर्दक बरिया खाए। मने एकदम। अरे उर्दक बरिया खाए लेने और वो गैस बनाया है, मनता ही नहीं है। अब रोकत रोकत हार गए तो पाद मारी थे तो के रोकी? सिर कहूँ के निपटाई दी यार, कौनो नहीं जाए, एकदम कुपोषण फैलाई दी यार, ये तो। ठीक कर। अरे चोदू मुड़वा सीधा करे कही था है। ना भाई, नंबर लाग है। मने तू ना मानबो ना? खोखी के रोकत है, रोकत है। एक दाढ़ी बनावत में कम से कम 1000 बारी तू खोखे है। अरे तोरे खोखी आई तब देखम रोक ले हो। टीबी भी तो ना है, ये बताओ, टीबी भी तो ना है? जा, हम टीबी पर क्या आया? टीबी हो तो बताओ। नाही, टीबी ना। अब इतना के खोखा था यार, जितना तू खोखा था? अरे वो पानी पी लिया ना। पानी पी लिया रहा। ठंडा, ठंडा। तो 10 मिनट रुक नहीं सकता हो तू। उठता का या उठ, उठ। सब तू कहूँ कर में खोक, खोक, पाद, पाद, खोक, खोक के गंधवाए देने। सब तू नहीं कर, हट। चोदू नहीं कर। इधर नौवा के पीटा। गाड़ी बार। हाँ भैया, फट से आओ यार। हाँ, धार बनाई हम। चला जाम ना, खोस देबे, आई उल्टी जाबो, पाद, पाद गंधवाए दे यहाँ। ला मटन दी। ये नौवा हमें मार डाली, ये नौवा। ए, ये बाबे, तू डाली। तंग कइके बहाए दिहेस यार, एक दाढ़ी में यहाँ भैया मने ऐसो कोई करत है यार। ससुर कहूँ के। का भा भैया, ओका उठाए बहाए दियो मेरे सब। अरे अब का बताई भैया, अरे वो तंग कइके एक ठो दाढ़ी का बनवाए आवा, टीबी फैलाए दिहेस यार। का टीबी अरे फैलाए? जस ऐसे हथवा लगाई, बस तैसे वो ते खोक, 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 खोक है, पाद, पाद गंधुआए रहे। जैसे छुरा ऐसे उठाए के लगावे चाहिए, तैसे खोके शुरू कर दे। अरे तो का ऐसा मारे के चाहिए यार? तंग कइ दिहिस भैया, का बताई? मने पैसा नहीं पावत हो? चलो, अब आपन तू बनवाओ, दुनियादारी में ना बाझो, ऐसन कस्टमर बहुत आवे। सेठ हमरे पता नहीं का बताई, सेठ कब पैसा धर बदूर लेत हैं और सामानो नहीं रखे हैं एको दुकान। भैया देखो, काटे ओटे हो ना। नाही होइगा ता। वही बरवा रो थोड़े, बरवा छोट करे का? हाँ। आज यार बहुत कम धंधा भवा यार। ए भैया, नाऊ। का बा भैया? मोछिया हमार गड़बड़ है यार, थोड़ा सा। कहाँ? या देखो। मने के तूसे कहि दिया यार, तोहार मोछिया गड़बड़ है? मोछिया गड़बड़ है का, दोनों बराबर के दो भाई। कौने में तू देखत हो? बराबर ना है, इधर के उधर के दोनों बराबर है यार तू। देखो, ये जैसे जो इनका ऊपर उठाया हो, ऊपर ना रखो, थोड़ा सा नीचे कर दो इनका। मने का चाहत हो? बंद कर दी, ढाबली बंद कर दी? नहीं। नहीं, दुकान बंद कर दी, बंद करवाए लाग हो तो बताओ। हम ही ना कितने का सही कही तो हमरे काहे मतलब ही। कहाँ गड़बड़ है? क्या है रे बताओ? बैठो पहले, बैठो।